आवे जावे में भैया बहुत दिक्कत है। अरे काका, तू चिंता जिन करा यार, अब बनवारी भैया जहाँ चुनाव जीतेन, तोहरे घरे के बीचों बीच सड़क निकलवा दिहैं कि। हाँ, जीते के बाद भैया तोहरे, काका तोहरे गाँव के बीचों बीच और घरे के बीचों बीच सड़क निकलवाई जे, चिंता जिन करा। अरे बनवारी भाई नमस्कार, राम राम, जय हिंद, वंदे मातरम। क्या हाल चाल है बनवारी भाई? बड़ा दिन बाद भाई नमस्कार। अरे विधायक जी राम राम, जय हिंद, वंदे मातरम, नमस्कार। अब नमस्कारी छोड़ के पहिले ई बतावा तू, तोहका हम कै बजे बोलाए रहे? देखा कितना देर होइ गया, बोलाए रहे तोहका हम 11 बजे, आवत है 1:30 बजे। कहाँ गए हमार प्रचार गाड़ी? केथा पे बैठ के चलब हम? अरे कहाँ गए सुखवा? बोलाए नहीं का बे? अरे बनवारी भैया नमस्कार, नमस्कार तिवारी। अरे भैया बुलाया जिन हो, पिछुआ खड़ा ही, अरे देखात न हो। अरे तिवारी ही, आपके प्रचार में आए ही हम। तिवारी, तिवारी, प्रचार में आए ही भैया, बुलाया जिन। अरे तिवारी भैया नमस्कार, सबका नमस्कार, भैया हरे के नमस्कार, भैया हरे से सबसे नमस्कार है। भैया केहू के ना भुलाब यार, पिछवा देखात है। अरे यार तिवारी यार, कहाँ हम तोहका छोड़ के सकी थी? बतावा, सुखवा, अब देर जिन कर, बोलाओ सारे प्रचार गाड़ी, जल्दी बोलाओ, निकले का है ना, विधायक, जल्दी करा भाई, देर जिन करा यार, घरे घरे चल के प्रचार करे का है कि, हाँ, देर जिन करा भाई, चला जल्दी, भाई देर न हो चाहिए। कहो मौसिया, खाना वाना खा लिहा कि नहीं? कहाँ गवा पुत्ती ललवा? मर गवा का सार? देखात ना है कई दिन से। कहाँ चला गा है सार? देखाते ना है। अरे बनवारी बेटवा, अरे मरा ना है बनवारी बेटवा। अरे ओकरे हियाँ तनिक तिलक परीक्षा है यार। ओकरे रिश्तेदारी में है, रिश्तेदारी में तनिक गा है सार, बियाह के पूड़ी खाए तिलक के। हाँ, हाँ, तनिक गा है बियाह के पूड़ी खाए। भैया हो, हे बनवारी भैया, हे वाह देखा, वाह देखा, तहार प्रचार गाड़ी आइ गे। चला, चला भैया, प्रचार गाड़ी आइ गे हो। तिवारी देखा प्रचार गाड़ी ना ना। हाँ, विधायक जी चला हो। मौसिया चला, चला भैया, चला, देर जिन करत जा। प्रचार गाड़ी आइ गे है। हाँ, लेकिन सब जने भाई पैदल चलब्या। हाँ, चला, चला, चला भैया। चला जा भैया, चला जा, चला जा, देर जिन करा, देर जिन करा। घरे घरे जाके प्रचार करे का है। चुलबुलवा के माई, अरे हमसे जात है दुआरे देखे, खटिया केहू ना चोरा ले जाए। चोर बहुत टहरत है, खटिया उटिया अंदर कैले, हमसे जात ही प्रचार करे। हाँ, हाँ। अरे बनवारी भाई, चलो, चलो, तुम्हारे घर पे चोर बहुत आते हैं भाई। चलो बनवारी भाई। का रे सुखवा, कौन गाड़ी आए का मंगाए है? कौन मंगाए बे? तोहका सारे कहे रहे कौनो खुल्ली डाला मंगाया, अब मंगावत हा तू सरऊ एका, कहाँ बैठी तोहरे खोपड़ाई पे? बतावत है। एका सारे के कहे कौनो खुल्ली डाला कैल्या। अरे बनवारी भैया, हम तो सोचे रहे कि तू और विधायक जी पैदल चलब्या, और ई हलो हलो बोलत चले गड़िया, लेकिन तू कहत हा भैया ऊपर बैठे के, कैसे कीन जे भैया? हम तो यही बिना मंगाए भैया कि एसी प्रचार होए और सब जने पैदल चलिहैं। अब भैया का करी यार भैया, वो कौनो मिलता ही ना रही। अरे बनवारी एकदम सही कह रहा है सुखा, सुखा एकदम सही कह रहा है। चुनाव पैदल होता है कि गाड़ी में बैठ के? चलो पैदल चलेंगे, पैदल प्रचार करेंगे आज। चलो भाई चलो। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ए बेचू, बेचू गाड़ी बढ़ावा। रुका, हम ऊपरा बैठब भैया। हाँ, हम ऊपरा बैठब। बेचुआ गाड़ी रोके सारे, ऊपरा हम बैठब। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे भैया क्यों पड़े हो चक्कर में, बनवारी पांड़े के चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। सुनो, सुनो, हम आ गया आपके गांव में फिर से एक बार। सुनो, हेलो, हेलो, सुनो, बनवारी भैया जिंदाबाद। अरे सुखा राम, पहले गांव में तो पहुंच जा, चिल्लाए लागे अबहिने। पहले गांव में पहुंच जा, हियां जिन चिल्ला मूड़े पे। अरे भैया, हेलो, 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 सुनो, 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 आ गया, आ गया आपके गांव में बनवारी भैया की रैली, प्रचार गाड़ी। हेलो, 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 सुनो, सभी भाइयों एवं बहनों, ध्यान से सुनो। हेलो, हेलो, सुनो, सुनो, बनवारी भैया जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। हाँ, हेलो, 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 ध्यान से सुनो, कान लगा के सुनो, दिमाग दौड़ा के सुनो। हेलो, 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 बनवारी भैया को विजयी बनाओ वोट देकर। हेलो, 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 बनवारी भैया विधायक बनेंगे। हेलो, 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 सुनो, सुनो गाँव वालों। Hello, hello, hello. अरे सुखवा, सुनावे से पहले एमोर सुन, ये इनका सबका के बोलाई? ढोल नगाड़ा कौन बुलाया है? के का बुक करे है? के आई सब? हम भाड़ा न देब, भाड़ा ओड़ा हम न देब। तुहिन देब्या सारे, अपन बकरी बेच के देब्या। बतावत है, सार जब देखा तभी ढोल बुक कर ले तो नगाड़ा, दुइ जने आई जात हैं। हम न देब, हम न देब पैसा। अरे बनवारी भैया, पैसा के चिंता जिन करा। ये सही गाड़ी वाले के तरफ से, हाँ, गाड़ी वाले के, गाड़ी वाले इनका पैसा दिहैं। का यार भैया, यार बेइज्जती करा दिए था, पैसा न देब्या। हाँ यार, तू यार बहुत कंजूस है यार बनवारी भैया। हाँ, बतावत है, फ्री है सब। चले द्या, बोले द्या हमका, जौन बोलत ही। हाँ, सुनो, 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 हेलो, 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 गाँव वालों सुनो, बनवारी भैया की विजय रैली आगे बढ़ रही है, रास्ता खाली कर दो। हेलो, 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 सुनो, नेताजी आ गए, आपके गांव में विधायक जी आ गए। हेलो, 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 विधायक जी को वोट दो। हेलो, सुनो, अब की बार बनवारी पांड़े की सरकार। हेलो, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जीत चुके हैं भाई, जीत चुके हैं। बनवारी भैया चुनाव जीत चुके हैं। हेलो, सुनो। अरे भैया, हेलो, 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 सुनो, सुनो, आ गया, आ गया आपके गांव में प्रचार गाड़ी बनवारी भैया की। सुनो, सुनो, अरे भैया, केहू अहा हो घरा में? अरे भैया, तोहे सामने घरे के खड़ी है वैन, प्रचार गाड़ी। अरे भैया, हेलो, अरे भैया, केहू अहा हो? अरे काका, जल्दी आवा यार, बनवारी भैया का रैली आया है। अरे प्रचार गाड़ी आया है बनवारी भैया का। नेताजी विधायक जी के प्रचार गाड़ी, प्रचार होता है। जल्दी आवा, बनवारी भैया से मिला। अरे काका जी नमस्कार, नमस्कार। अरे हम बनवारी, अपने गांव के बनवारी। अरे अपने गांव, अरे तोहरे गांव के बनवारी, भुलाई गया का? अरे बनवारी पांड़े ही, बनवारी पांड़े, विधानसभा चुनाव लड़त ही। हाँ, गठबंधन करे ही या नेताजी विधायक जी से, इन्हन वर्तमान विधायक हैं, इन्हन के साथे गठबंधन है, चुनाव लड़त ही। अब की बार वोट मांगे आए ही आपके दरवाजे पे। हाँ, हमका अपन वोट दे के विजयी बनावे, आपके गांव में विकास होए, काम होए, अब सारा गांव की तरह आपन गांव एक नंबर पे रहे। अरे बेटवा, खुश रहा, खुश रहा। अच्छी बात है बेटवा, अपने गांव से केहू तो लड़त है। चला ठीक है बेटवा, तोहिन का वोट देब, तो गांव का विकास कर्या, गांव के नाम विकास कर्या, नाम कर्या। चला ठीक है बेटवा, हम तोका वोट देब, हम तोका वोट देब। लेकिन बेटवा, जीते के बाद भाई, इहे अपने गांव का तनिक एक सड़क बनवा जा, आवे जावे में भैया बहुत दिक्कत है। अरे काका, तू चिंता जिन करा यार, अब बनवारी भैया जहाँ चुनाव जीतेन, तोहरे घरे के बीचों बीच सड़क निकलवा दीहैं कि। हाँ, जीते के बाद भैया काका तोहरे गांव के बीचों बीच और घरे के बीचों बीच सड़क निकलवाई जाई। चिंता जिन करा, बस बनवारी भैया का वोट द्या। अरे भैया, फिर हम तोहका सबका वोट न देब भाई, मरबे हमार घरा खराब कर देबे, तोड़वाई देबे भाई घरा हमार, हम भैया तोहका सबका वोट न देब। भैया राम राम, राम राम। अरे काका सुना यार, सुना यार, एकर मतलब है कि तोहरे घरे, तोहरे मोहारे तक सड़क बनवाई जे। अरे बीचों बीच ना बनवाई जे भैया। काका, वोटवा हमहिन के देहा, ई सार पागल है, पता ना सार अंट बंट बोल देता है, हमहिन के देहा भैया वोट। हाँ काका, अरे एकर मतलब रहन कि तोहरे मोहारे तक एकदम वहाँ हुई गेटे तक सड़क बने। हाँ। अच्छा बेटवा, अच्छा, हम तो सोचे घरा के बिचवा से लग जावे सड़क ये। चला ठीक है, वोट तुहिन के देब बनवारी बेटवा, सड़क बनवा द्या। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। काका जी, बनवारी भैया जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। अरे चला भागा, भागा, भागा भैया भागा। के है तुसे? चुनाव नजदीक आ गया है, दिखाई पड़ा है फिर। चला भागा, भागा, भागा। अब की तोका सबका वोट न देब हम। चला भागा, भागा, भागा यहाँ से। अरे काका, का भवा यार, काहे इतना गरमान हा? अरे भैया, वोट तो मांगे आए ही यार। हाँ, तो यार खेदत हा जैसे तहाय कुछ चुराए ही। अरे भैया, हम वोट मांगे आए ही। अरे तोहरे गांव के बनवारी पांड़े ही। अरे भुलाई गया का यार? याद रखा करा तैके, हमका लागत है बुढ़ाई गया है, सब भुलात है। अरे बनवारी यही बनवारी, अरे वह हुई बगिया कतिया हमारे घरा है। अरे चुनाव लड़त ही विधायकी का। अच्छा, अच्छा, बनवारी, बनवारी, तो बतावा बनवारी का बा, अपने गांव में का बा? हाँ काका, अबहिन की सही कहा था, का बा अपने गांव में? सार विधायका जीता रहन, कुछ कराइस थोड़ी। अब हमका विधायक बनवा, दबाए के काम करब की, अपने गांव के नाम करब, विकास करब, वोट हमका द्या, हमका ही मिलत आए ही। चलत ही काका जी, राम राम। याद रख्या, वोटिंग के दिन हमहिन का वोट देहा। चलत ही, अबे पूरे गांव में प्रचार करे का है। चलत ही काका, जय हिंद, जय भारत। बनवारी भैया जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद, कोई नहीं है टक्कर में बनवारी पांड़े के चक्कर में। अरे बनवारी बेटवा, आगे जिन जा बेटवा, आगे जिन जा, आगे लाठी चलती है। अरे दुई पक्ष में मारपीट हो गया है, आगे जिन जा बेटवा अब। अरे ठीक है काका, बता जा भाई, नहीं तो ही बीचे में हमसे भाई मारा जाई। चलत ही काका, राम राम, राम राम, चलत ही, पीछे वाले गांव में जात ही भाई। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे चला बनवारी भाई, चला आवा चली जाए पीछे के गांव में, नहीं तो हियाँ फर्जी मारा पीटा जावा जे यार। चला आवा पीछे वाले गांव में चला जाए। नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।